कोई नहीं अपना हो, कोई नहीं अपना, यही रे जगतिया में कोई नहीं अपना। अरे भइया, सब सारे मतलबी हैं। हमार मेहररुआ, सड़वैनिया, यार दोस्त जवन है, सुखी, ललवा, यदउआ, छेदी, बुढ़वा सार, कुली भाई मतलबी यार हैं। बतावा भइया, आज आय हमार जन्मदिन, हमार बर्थडे आय आज। अब कउनो का याद नाहीं ना हमार बर्थडे। सबेरे से अगोरत अगोरत दुपहर भइया, लेकिन अबहीं तक कउनो जन्मदिन के बधाई सधाई दिए नाहीं आए। न कउनो फोन आए, न मैसेज आए। बस रहत रहा भइया, तो जैसे मोबाइलिया खोली, नेट ऑन करी, घर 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 मैसेजवा, एतना मैसेज आइ जाए, गुड मॉर्निंग दका दका यार। आज न मैसेज आए, न ससुर फोन पाती आवत बा कउनो का। सारेन का कउनो को याद नाहीं ना कि हमार जन्मदिन आज। मतलबी यार ना मिलै हो, मतलबी यार ना मिलै, दुश्मन मिलै सबेरे मगर मतलबी यार ना मिलै। दीदी, ए दीदी, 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 अबहीं तो सोए के नाहीं उठ्यो? अरे बहिनी, हम तो जाग गए हैं कब्बे से, ये मोबाइलिया थोड़ी देखत रहेन। अरे दीदी, तुम्हें कुछ याद वाद बा कि नाहीं? हाँ बहिनी, हमें का ना याद बा? ABCD हमें पूरा आवत है बहिनी, हम पचही तक पढ़े हैं यहाँ। चाहे सुनाई दी तुम्हें? A B C D E F G H I J। अरे दीदी, हम ABCD की बात नाहीं करत हई। अरे दीदी, कुछ और याद करा। और गिनती कहते हैं, गिनती, गिनती याद बा बहिनी हमें। दीदी के सुनाई देत हई। एक खाई, दुई खाई, तीन खाई, चार खाई, पाँच खाई, छह खाई, सात खाई, आठ खाई, नौ खाई, एक दहाई, शून्य खाई, 10। बस, बंद करा दीदी। अरे दीदी, गिनती नाहीं, कुछ और याद बा? दिमागवा पे जोर डार के सोचा दीदी, कुछ और याद बा? और का? अच्छा, हम जान गए। ते पहाड़ा याद करे बात करते हैं ना? पहाड़ा बा, हमें याद बा बहिनी। ले सुन ले, पहाड़ा सुन ले। दुई एकम दुई, दुई दूने चार, दुई तिहाई छह, दुई चौक आठ, दुई पंचे 10, दुई छक 12, दुई सत 14, दुई आठ 16, दुई नौ 18। अरे दीदी, हम गिनती और पहाड़ा ABCD याद करे नाहीं कहत हई। और कुछ याद बा कि नाहीं तुम्हें एकरे अलावा? अरे कौन ऐस बात या बहिनी कि हमें ना याद बा? अरे दीदी, आज जीजा के बर्थडे आ, जन्मदिन आ उनका। अच्छा अच्छा, तोरे जीजा के बर्थडे आज? हाँ दीदी, तुहू का याद नाहीं रहत है। अच्छा, कहाँ है तोर जीजा? जब आज बर्थडे है तो पार्टी वार्टी होई बढ़िया। अरे दीदी, उन्हीं जीजा तो हेरत है कब से, हेरत हेरत परेशान होइ गए ना, कहूँ मिले नाहीं। अरे गा होइहैं गाँव में बहिनी, वही छेदी काका के दुआरे वारे देखिया, वहीं बैठा होइहैं। अरे दीदी, पूरा गाँव में तो हेर डरायन, कहूँ नाहीं मिले। छेदी काका घरौ गए रहन, सुखी लाल के घरे गए रहन, यादव के सरिया गए रहन हेरन, कहूँ देखाने नाहीं, पता नाहीं कहाँ चला गए। अरे कहाँ चला गए बहिनी तोर जीजा? गउँवउ नाहीं है, घरउ नाहीं है, बजारे बजारे बताए नाहीं गए, कहाँ चला गए? चल चली देखी तो कहाँ है, हेरा जाए। चल भई, अभी मोबाइल टोबाइल कइ दिया स्विच ऑफ। और जाब कहूँ भाई गड़ही वड़ही बूड़ बाड़ के मरी जाब। हाँ यार, बतावा, हमार बर्थडे नहीं याद बा कउनो का। वो मोटकी जवन बा, ओका भैंस के बर्थडे याद रहत है, आ हमार बर्थडे, हमरे बर्थडे तो कउनो फिकर ही नाहीं ना। बतावा भइया, अब तोहरे सब बतावा, हम भैंसियों से गया गुजरा होइगा हई? एक जनी हमार सढ़वाइन जवन हईन, जब उनका चाट चाउमीन खाए के होए तो मुँह फुलाए चली अइहैं हमरे लगे कि जीजा, हमें चाट ले आए दिहा, चाउमीन ले आए दिहा, बर्गर लाए दिहा, हई हऊ। जीजा, हमें इतना काजल ले आए दिहा, लिपस्टिक लाए दिहा। जान लिया भाई, डबल खर्चा हमार होत बा। एक ठी मोटकी है, ओका बहिन, दुइनो के हम पालत हई यहीं। फरमाइश करे के होए तो पचासन फरमाइश कइ देइहैं। अब आज हमार बर्थडे आ, तो सढ़वाइनियो के नहीं होश हवास बा। अरे दुलहिन रहै बेमार निरहुआ सटल रहे, दुलहिन रहै बेमार निरहुआ, निरहुआ सटल रहे। अरे मंगर चाहे सुमार जाके डटल रहे, दुलहिन रहै बेमार निरहुआ सटल रहे। अरे छेदी काका, हियाँ बैठ के का लड़िया ठेलत हा? बस सारे सुखवा, इतना बढ़िया मौसम बनाए रहन, मूड बना रहा गाना गावे का, सारे आए त कुल बिगाड़ दीस। का वारे सारे बीच खोपड़ा यस मुँह बनाए हइस? अरे छेदी काका, तुहैं कुछ याद वाद बा कि नाय? आज का बा, तुहैं याद बा? अरे सारे, आज बीफ है और का बा? अरे यार, दिन के बात नाय करत हई। अरे सारे, तब कौन बात या? बतौती काहे नाय रे? अरे छेदी काका, तुहैं यादव नाई ना, आज बनवारी भैया के बर्थडे या, जन्मदिन आवन के। अच्छा अच्छा, बनवारी का बर्थडे है? अरे हमें तो ध्यान ही नाहीं रहा। अरे चला छेदी काका, आज बर्थडे है बनवारी क तो पार्टी तो देबे करिहैं। हाँ हाँ बे सुखवा, सही कहिस। अरे बर्थडे आ तो पार्टी तो चाहबे करी। चल चली देखी तो कहाँ है बनवारी। अरे हमार चुलबुल के पापा कहाँ चला गए? अरे हमार जीजा, अरे हमार जीजा, हमके खवाया बर्गर पिज्जा। अरे हमार जीजा, अरे हमार चुलबुल के पापा कहाँ चला गए? अब तोहरे बिना कैसे मनावा जाए तोहर जन्मदिना? अरे हमार चुलबुल के पापा कहाँ चला गए? अबे सुखी ललवा, बनवारी मरि गए का बे? देखत हइस बे, दुलहिन और सढ़ुआइन दुइनो जनी रोवती हैं। हमहू के लागत बा छेदी काका, बनवारी भैया मरि गए का। धत तेरी के, यहाँ जन्मदिन मनावे आवा गवा गा। अब बता ससुर, मरन दिन होइगा बनवारी के। अरे छेदी काका, अब तो पार्टियो ना मिले। अरे सारे सुखिया, चिंता ना कर, पार्टी ना मिले लेकिन नेवता तो मिलबे करे तेरहिया के। आज ना है तो 13 दिन बाद खावा जाए पूड़ी। अरे का भवा हो दुलहिन, ई बनवारी इतना जल्दी कैसे मरि गए? अरे अबहीं बनवारी के खेले खाए के उमर रही, इतना जल्दी कैसे स्वर्ग सिधारि गए? कौनो बीमारी उमारी रही का भौजी बनवारी भैया का, जवन इतना जल्दी मरि गए, हमरे सबका छोड़ के चला गए? हैया काटो तुहे भगवती माई पकड़े, मरे तुन्हन हैया काटे, तोरन के खानदान मरे। कवन कहिस हैया काटे तुन्हन से? हाँ बुढ़वा बताओ, कवन कहिस कि हमार चुलबुला के पापा मर गए? अरे दुलहिन, बनवारी मरा ना है तो रोवत काहे बाटी दुनो जनी? अरे बुढ़ऊ कहूँ चला गया है रिसियाई के, आज उनके बर्थडे आए, हमरे सबका याद नहीं रहा, तो वही ताई रिसियाई कहूँ चला गया है। हाँ, हमरे सब पूरा गाँव में एक डरेगा, जीजा ना मिले, एक ताई रोवा जात बा। अरे दुलहिन, तू टेंशन ना ले जानियो, हमरे सब जात है अब बनवारी का हेर के लेके आउब। आज बनवारी के जन्मदिन आ तो उनके बर्थडे पूरा धूमधाम से मनावा जाए और पार्टी होए बढ़िया वीआईपी। छेदी काका, जा जल्दी से हमरे चुलबुला के पप्पा का हेर के ले आवा। हम उनसे माफी मांग लियो। आज उनके बर्थडे है, उनके बर्थडे हम धूमधाम से मनाउब। पार्टी दियो तोरे सबका, उनके बर्थडे में नचबो करब। अरे भौजी, तू चिंता ना करा, अब हमरे सब जात बाटी और बनवारी भैया का अब्बे हेर के लेके आवा जाए, चाहे जहाँ होइहैं, आकाश मा, पाताल मा, चाहे जहाँ होइहैं, बनवारी क हेर के लेके आवा जाए। हाँ हो दुलहिन, तोहरे सब रोवा ना, अब रोब धोब बंद करा और बर्थडे बनावे के तैयारी करा। हमरे सब जात है, अब्बे फट से हेर के लेके आवा जाए।